अरे लाड़ यार। अब चला। Roll camera. Action. उधार। क्या करें, बहुत तेज बारिश आ रही है, अब भीग जाएंगे लगता है। चलो छाँव में चलते हैं, और बारिश जैसे निकलेगी वैसे वीडियो शूटिंग होना चालू हो जाएगी। आप लोग देखते रहें वीडियो को, वीडियो को स्किप मत करना, और वीडियो में बहुत मजा आने वाला है गाइस। देखिए बारिश हो रही है, बारिश होना चालू हो गई है। देखिए, देखिए हमारी गाय जा रही है और सैनिक स्कूल है, यहाँ पर बारिश हो रही है। और ये दो लोग साइकिल भीज रहा है। गाइस चलो अंदर हम लुकाते हैं, वह भीग जाएंगे यार, बाथरूम भी लगा है बहुत तेज के साथ। अबे यार, एक छक्के ने बोगी साफ कर दिया और उसको लूटने की बनाई व्यवस्था। बोगी के लोगों ने छक्के की मारी गांड। अबे यार, बड़ा खतरनाक खतरनाक केस चलती है। गाइस, वीडियो शूट होत रही, पानी बरसे लाग, देखा बहुत खतरनाक बारिश होती है। या देखा, वीडियो शूटिंग होती है गचागच, जेपी गदा भीजत है। ओ, बड़ा मादरचोद लमडारी थे तो सारे नीचे। यार देखा, मौसम लुकाना है और वीडियो पूरी, अरे यार, भीजत ही। और सब यार दुकान उकान में भीज गया है। ए, सामानवा ना चोराया भैया, एक्को जने देना है। अरे, अरे, पकड़ा यार, नहीं तो फिर नमकीन उड़ी। नमकीन उड़ी। नहीं। गाइस, वीडियो शूट होत रही, बारिश होती है बार बार। यही सम्राट सैनिक स्कूल में शूटिंग होती है। फोकस करो। सैनिक स्कूल का फोकस करो आप लोग। ये देखिए, वहाँ पर बच्चे पढ़ रहे हैं और हमें देख रहे हैं और टाटा भी बोल रहे हैं बीच बीच में। हाँ, तो भोसड़ी। चलो, अब वीडियो, आओ बउआ, निकरा, बारिश कम होइ गए, शूट तुरंत चालू करा। बरसात आ तो अरे, तनी है तो ने, हाँ। तनी मनी बरसाई दिया का हो? तनी मनी बरसे, कौनो दिक्कत नहीं ना। देखा, बादर चढ़ा है, तनी मेहनत कर दी, अगर ये वीडियो व्यूज ना आए तो जान लेके फिर। नहीं आना मुझे न बुलाना तो रोके जमाना। वाह, गावा, गावा, लोहड़ी गावा। हाँ, हाँ, लोहड़ी लग गई पूरा गाना। वैसे जानते हैं यहाँ की थोड़ा से। हाँ। बउआ हमारे टैलेंट उतार लिया। गाल मटी रही तो हाथ बांधे बैठा रहा घरे में। हम तो सोवत रहेन, बैठन तो सोवत रहेन, हमरे घरे वाले हमको लाला देत रहे, खात रहे। हम खुदे पर हमरे घरे वाले जय बार खाना या कुछ लेके आना, तय बार यही कहे, "बहुत नीक काम करे या नहाए के, बहुत नीक काम करे नहाए के।" मतलब बिगड़त नहीं गए घरे में नहाए, नहीं तो अपने अम्मा को बताए ना कि नमः सकरा नहाए रहे। अब फुल सीन है, कहाँ से फुल सीन ले रहे हैं ना तू? हाँ, फुल ले, वही काट काट जोड़ दो। एक्शन। नमकीन। तो गाइस देखिए, वीडियो शूट करने के लिए आए थे हम सब लोग यहाँ पर सैनिक स्कूल के बगल अपने गांव में। और गाइस यहाँ पर बारिश होने लगी है, बहुत तेज बारिश आ रही है गाइस। यहाँ पर बारिश आ गई है, देखिए बउआ वहाँ छाता में लगा के बैठे हैं। इसी मड़ई में आज दुकान बनने वाली थी, लेकिन क्या करें, बारिश आ गई है गाइस। बहुत खतरनाक बारिश आ रही है यहाँ पर। और सॉरी बोला सो तो गलती मानत यहाँ। भाई, सॉरी, सॉरी करा बस। हाँ, अरे कहते सॉरी भाई से, सॉरी भाई से। एक पेपर रहा कहाँ? बटोर सामने के बोल नहीं तो। रुका। अरे लाड़ यार। अब चला, रोल कैमरा। एक्शन। उधार बुधार गवा घोड़े पे, तू जा हमरे लौड़े पे। कहाँ गया भैया, कैसी आई? गजब गजब यार सुनाती है, कैसी आई? एक्शन। नमकीन। एक्शन। लाओ पैसा भैया। भैया यार, उधार कर लिया 5 रुपया नहीं यार। एक्शन। एक्शन। इधर से लेके खड़ा रहते थे। एक्शन है। तो चालू करा। एक्शन है? हाँ। तुका देखाता गुटखा उटखा नहीं बेची तो का हमन गुटखा लियता?